चले, हाली हाली आपन काम कइ लेई। अब्बे आइ जइहें, सुती हैं छोटका। आइ जइहें तब झर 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 कइ के हमार कुल उ कइ देइहें। अपने काम में कागे हमारे कपड़ा लत्ता यार वार फेंका रही, सब जने लथेर नहीं है, उकई नहीं है। ई देखा हमरे दुलहिन के साड़ी हौ, है। जवन जहाँ फेंका रही तवन तहाँ एक्कौ न कहिहैं। हमहू के 10 मिनट के टाइम दे, हमहू आपन कुल कइ लेई। हमार घर में कवन इज्जत बा? आज हम कमाते हैं, पैसा देते हैं, चार ठीक हमरो इज्जत रहता है। जाए दा। मैंने हाली हाली चौपत लेई, नहीं तब 10 घंटा भैया तो कर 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 करे लगे हो, नहीं तो घरे में इज्जत बा, हमार कवन इज्जत बा। चौपत के धइ लेई, नहीं तो इतने जिद्दी हैं कि सड़िया उड़िया झिनझिनाए फेंक देते बच्चों। खाली अपने सामान की कदर करत हैं बस, हमरे सामान के तो कदर ना। देखी जल्दी से चौपत के कुल धइ लेई। बताओ, झौ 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 करे लगिहैं बस। चला, अब बस दुइ ठी और रह गई बा, हाली चौपत लेई चली, नहीं तो भैया बार ना बांधी है ये भाई, कहे तन कि बार बांध लेई, होन बांधे देइहैं, बैठी हैं तो। अरे मोरे माई, मजे का बेर होइ गए। कहाँ गई? साड़ी वाड़ी ठीक कइली। जाई देखी कहाँ गई, कोई काम धंधा। का करत हऊ? चला धरा। अरे चौपता था, चौपता था, तो दिन भर साड़ी कपड़ा अपने लायक परी रहत हऊ, और काम धंधा ना बाटे। आए हऊ। चला, दिन भर ये कुल लायक परी रही हैं। इतना बढ़िया चौपते है, का कहा था, चलत है ना। और इतना घास में बालक रहा है, हाँ, कोई ना पड़ा बाटे, साँझ होई गई बाटे। बालक है ना बे। ऐठे लायक घर में घुच्ची बैठाए हो, ओका के देखे? अब तोर बारू नहीं है भाई, तू सही के। कमाई धमाई एको पैसा ना है बा। जा, काम करा। दिन भर कपड़ा लेके परी रही है, दिन भर कपड़ा लेके परी रही है। अरे, उठा के फेंक दे कपड़ा। वैसे है, जब पता नहीं कौन जरूरी रहा था कपड़ा। हाँ, कमाई धमाई एको पैसा ना है। का दीदी, बार बार हमरे मम्मी कैसन कहत हू? कैसे तोहार मम्मी? हरदम नोटक चढ़ी रहबू। नोटक चढ़ी रहबू, चल काव करत ही? आ गया, जा, घर में चूल बर्तन होइए। खाना ना बनाए भेजा, खाए आवा। अको दाई पूछू बनाओ ता। अच्छा, तू 12 बजे सोई उठबू, तब पूछी। का पूछबू? सहूर सिखाएन तोहार माई बाप के छोट बड़ा कदर करे के। तो हम बहुत बढ़िया सिखाएन, तबे देवरान डाहत बाटू। ए दुलहिन। का मम्मी? यहाँ आवा। का मम्मी? तनकी ये धरा दे तू तो हम हाली से ये ले जाबे, नहीं तो छोटको वहीं बोले लगिहैं। चला। देखा है, आवे नहीं तब आई के तो झिनझिनाई के लिए आई गई है, अकेले बाले करी हम। डालत है, आवे तो बस। को है? काल वन एक काम में दू दू जन दिन भर लटकी रहबो, तू जा, तू जा घर में, हम बढ़िया पे ना। आए, दू दू जनी एक काम में अरे लगी तनकी रही। धरा दियो, अभी अकेले बालक रहे, का झौझिया तू आई के है? का अकेले? का अकेले? कैसे धराई, खाई कैसे दाई तो बालक? अकेले खा तू, तब तो ना केहू कहू हम अपने माई दूसरे खियैली। बाला अकेले। घरे में काम धंधा ना बा? काम धंधा करबे करा। अरे, एक्के लगे घुड़मिड़ान रही हैं। चलत है, बाल ले है, अब आई थोड़ बहुत बा बाल, अब फिरो जाई तनकी से। चली गई रची धरावत रही है, तो आई झ झ झ झ कह के लिया आई गई है। जैसे मालूम देत है, ये नहीं बाप पतोहिया, बाय हमार, अब कर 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 लिया के चली गई है। अब हम का करबे, बलिकर्मा ले हम ये सबका पागल बनाए हैं। जाए तो जाते, जाए भूख लागे, देखी खाना वाना देखी, खाना खाए बोले था, झो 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 करत है। कहाँ हऊ छोटको? मलिकाना लेहे हैं। चाहे मनई खाए बिना मरि जाए त का पता ना रहत कहाँ बाटेन। अबे अपने से लेके खाए ले तब झगड़वे न दिहैं। ढेर लेके खाए ले त। करे बदे ना एक कदा कहतिन हम ढेर करीत है। बतावा का करी? ए, इहे त बाटिन। का है, आई गयो? अरे आई गयो, मलिकाना लेहे हऊ। भूख लाग बाटे, हमें खाना वाना तू मिली? किस बदनाम करे हो मलिकाना? कौन मलिकाना लेहे हई? काहे ना मलिकाना लेहे हऊ? कमाए दाई हम हई, कुल करे दाई हम हई, हमार आदमी कमाए कमाए देत हन, तो कै पैसा कमाई आवत बताओ, पहले ही बताओ घरे में। ना आवत तब आपको पता चला, पता नहीं तो जमा करत हऊ। तब कुल कमवा करवावत हऊ हरदम। तो बहुत तेज डपटत हईन भैया। हाँ, बहुत तेज। खनवा ना देबू? काम ताला मारे आई का? चल, ये बेइज्जती करत हू का? जा भर तू खान लेके। तो जाती ले खाई ले। हाँ, जा। थोड़ा ही हुआ तनी। यही सब ना जाई। हाँ, यही सब कैसे ना जाई। यही से ना जा तू? और का, जब जब कहू तो थोड़े लेहू, थोड़े लेहू, थोड़े लेहू। ए दुलहिन, दुलहिन। का मम्मी? जा दुलहिन के लिए आई के अपने परोस ला चार साल ये सही तला। खाना वाना लियाउ तो दे दे तू। अच्छा। तनी हमें भतवा लियाउ, रोटी जिन लियाउ। अच्छा। हाँ, हमरे तुम्हारे डॉक्टर बात मना करें, ज्यादा भात जिन खावा करा। नहीं, भात रोटी इतना नहीं फरात बा हमरे। गेहूं बहुत कम है भैया। चावल खा जाओ। रुका, लावत है। हाँ। ले आवा, जवन हो उहै ले आवा। यहीं बैठा था, ले आवा। चलो खइए रोटिया, चलो खइए, मन नहीं जाइए। भुइये बैठ के खाऊ। ला मम्मी। अरे भुइयां बैठे थे, ला मम्मी, भगोना चाट ला, चावल वावल कुछ ना, खत्म। भगोना चाटे को चाट ला। अब बनावत ही तो है नहीं, पूछा है नहीं, बनावत ही क्यों हाथ से देवे जात है? हाँ? ये नहीं बनाते, तीन चार बार खाए क्या है, वो नाटक करे के टोप खा लिया ये। अब ये सबसे कहूँ पाइत ना। मम्मी। अरे पाइल ना का, का? जितना राशन देही उतने न बनइबे। हाँ, अपने हाथे चाउर हो, दाल हो, पिसान कुल त अपने हाथ में दे तब तू। कितना बना बना, का के दिन हौदी में ना आए तो का करी? एक दिन आते बन करी, एक दिन। का खाए? अब बहिन तो हम देख के टोपवा भरा रहा है और खाए। अरे भाई, खाना पीना है ये ना बा, का है ये ना बा, दुबरा, दुब्बर पातर ना है हो। एक बेला मार ना जा। ना है तो। अबे बनी तो खजवाला टोप तू जा, माँ धोई बनावा। जानू, अबे बनी तो खाई लो। का बनी तो खाई लो? हम मत लाओ, का भाई खनवा जौन टोपवा में रहा? हम के जाने तू घर में, हाँ? हम के जाने तू खा, एकरे मारे तो लोग खाए के तब आयो, चल चले। चल चले ना, हमरे भूख बड़ा तेजी लाग बा। जा पानी पी ले एक गिलास। अच्छा जा, जाए दा, तू बोला तू ज्यादा कुछ। माँ, सास पतोह जानो बियाह ना है, हमार मन का चली जाई ना, ये रे झोला उठाए के। ई करे तब समझ में करबो करा, बदनाम हुआ। इतना बोरा बोरा गेहूं धरा बा, चाउर धरा बा, हमें खाए बिना हइये ना बा, भूख इतना तेज लाग बा। हे भगवान, हे दुर्गा माई, हे काली माई, हे बजरंग बली, हमरे साथे काहे इतना अन्याय होत बा? जेकरे कमाई न रहे, ओकर कउनो इज्जत न रहे। हे भगवान, उनकर कहिया बुद्धि खोलबा? हे लक्ष्मी माई, उनकर बुद्धि खोल दे तू। हे गणेश भगवान, हमका, हे भगवान, हे माता रानी, कोई अगर ना हो, सबकर भला तो पूजा करे लायक हो, हमरे भगवान पूजवा का करत हऊ? अरे भगवान, तू मंदिर में काहे आऊ हमरे? का तोर मंदिर में पूजा करते का करे? तोर भगवान अकेले हैं? हाँ, हमारे अकेले हैं। कैसे तोर भगवान अकेले हैं? तू नहीं ढंग से नहा खा, कुछ न, जबर चपर चपर खा। देखात है का? फूहर देखात हो, चाहे मन नहीं साफ रहता है। नहीं, तोहरे मन बहुत साफ रहता है। हाँ। हम तो भगवान की पूजा करे आए हैं। हटा। हट जाओ। जैसे मारे नहीं बोले, नहीं बोले, इनके मंदिर में आए, हम तो खुद चली जात है मंदिर में से। हाँ। का भगवान, सही बात हो, भगवान सामने अत्याचार ना करे के चाहिए। अरे माई हो, अरे माई हो, भगवान हमें कौनो रास्ता दिखावत है, लागत बा हम बहुत अत्याचार करत रहे। अरे राम हो, चली, हे भगवान, कौनो गलती हो तो हमें रास्ता दिखा दिया। अरे माई हो, अरे राम हो, कहाँ जानी कहाँ कुल गइन। ये पता ढकेल रहे, भगवान ढकेले न, हमारे पैर मोच खाई गया। अरे माई हो, अरे माई हो। का भा छोटका? छोटको ढकेलू है तो आई का? ढकेले ना, हम पूजा करत रहे, पता न कैसे हमने ये देखा, ये मोच खाई गए पैरवा। मोच खाई गए? तो का इतना हम झिनझिनाई तब तू आओ हमार घाव देखा है? अरे काहे ना आई, अब नहीं तो खाना कैसे पाई? नहीं, पहले बैठा तो, पहले बैठा। हाँ, बैठत है हम। नहीं, भूल नहीं पाई बात। अच्छा, खटिया बैठी तोहरे बराबर। अरे बड़की तू आओ, हमें माफ कइ दा, हम तोहे बहुत जुल्म करत रहे, तोहे बहुत सतावत रहे। भगवान देखा तो एक फल हमें देहन, हमें रास्ता दिखा देहन, हम रास्ता भटक गए रहे, जे न कमाए ओकर नहीं, छोटका देखा, हम तो भगवान देखा बड़ी तू हऊ जानू। तो बाबा तनी हल्दी पियाज पीस दो तो। हाँ, दे दा, हम दुल्हनिया पीस पिसवा दो, तनी बधाई दे। दा, हम पीस के बांध हम देबे पे। ना, ये बहुत से करवा ले हम। एक काम करा, करा दीदी, हमसे बहुत बड़ी गलती भा। या तो तू बड़ी हो, तोहार आदर सम्मान हमरा करे के चाही। मान ला, का एक मनई ना कमाए, का एक मनई ना खाए। हम बहुत बड़ी गलती तब उहे छोटका, तू पहिले से ना सोचू अक्कल दान। नहीं, हमें माफ हमसे कितना काम करावत रहू है। नहीं, भगवान हमारा आँखी पट्टी खोल दे। और एक बात और सुन ले आज। हाँ। जौन हमका मंदिरिया के लगा का वो फुहर है ना, हाँ। भगवान फुहरो के सुनत हैं, साफो के सुनत हैं, चोरो के सुनत हैं, सावो के सुनत हैं। सही बात। भगवान सबकर सुनत हैं। सही बात। भगवान तो सबके मन में है। सबके मन में है। ई तो ना सोचू हमका फुहरा फुहरा कह के भगाए। अरे तब तो हमें इनाम दे देहन भगवान, का करी, बुद्धि खुल गया हमार। बुद्धि खुल गया। आज से हम केहू के न साथे गलत करबे ना करब, ना सही ना करबो हमरे साथे। नहीं, यार देखा कान पकड़। हमरे पतोहियो के साथे ना गलत नहीं। करबो। हमरे पतोहियो के हरदम कुल काम करावत, तू घर में खाना पीना। चाउर दे दा, खाना बना। जा बहिनी, लाइके बनावा, हमरे बस के ना मत दलिया दे दा। का? दलिया। जा लाइके बनावा, वही घर में। अच्छा, आटवा दे दा। वही घर में। अच्छा, सब्जिया दे दा। अरे राम। चीनिया दे दा। नहीं, अब आज से सुना, लहसुनवा दे, पियजवा दे, टमाटरवा दे दा। आज कुल दीदी, हमें पगलाई जा। हाँ। बहुत बोलत हूँ, उनके घाव लाग गई तो ना पूछू, खा चाची तोहरे का भय बाटे। और जौन उनके चौरा देता दलिया तो मार एक साथ में बोले लागो, तार माई बाप ई सिखाए का एक साथ में बोले बदी? तब खाली बस काहे नहीं कहते, तोहरे मुँह में 10 जबान हो जात है। देख लो। दे दे, दे दे। जब उनका दिन अपने हाथे ले लो, जज ना ले सकतू। अब ना देंगे हाथ से कहियो। काहे? नहीं ना देंगे। काहे देंगे? आज दिन जा बहिनी, तू बनावा खा जा, हम आज से मलिकाना छोड़ दे। ए छोटको, तू खुश हो, आज पूरी सब्जी बनवाए दी। हाँ, चाहे जवन मन कहे दीदी, तू तवन बनवावा और खा खियावा। मम्मी, इनके मन में बदलउआ कहाँ से आए से हो? का बदलउआ? अरे मनई, जैसे मनई भुलान रहा था, कुछ तो याद आ जाता, जैसे अब इनके दिमाग में कुछ सही बैठ गया। जब्बे जागा तब्बे सबेरा। हाँ, चलो, ठीक। अगर दिन भर के राही भटका रहा, साँझे घरे आई जाए तो ओके भूला ना कही जाता है। अच्छा। और का? तब जाई हम सही अपने मन के बनाई? हाँ, जा, जौन मन कहा तौन बनावा, जौन मन कहा तौन खा। जा। बहिनी, हमरे बस के ना आएगा। देखी कहाँ टूट उट तो ना गए? अरे, यही तंकी इतना एक प्याज पीस दे तू, हल्दी, कड़ुआ तेल चुरई के ही तंकी बात। ए भाई, अच्छा ठीक, बुलावत है। जा।